दक्षिणहा, ए, ए, रुका हो मेहरारू। का बा हमार बड़की जिज्जी? अरे बहिनी, भागत चली जात रहिउ, हम कहेन कि लाओ बलाई ली, सथवे चली। आ तोहू घरे क जात हउ, अब हमहू घरे क जाबे। का बताई हमार जिज्जी, एकदम हमार जीव जर गा बाटे। इहे मन कहत है बीन बीन हम गारी दियई। यस भतरा काटिन के देखाते ना, मारत रहत ही आई के, का जनी कवन मिला हमार कंडी चोरा के लेके चला जात बाय। अपन भतार पूत गाड़ती बाय। आहि रे मोरी मैया, हे दखिनहा चुप रहा, ई सब गारी ना दिया। के सुनतै बाटे, जका चोराव रहा चोरा के लेके चला गवा। हाँ। अरे हमार जिज्जी एकदम हमार खूने खौलत बा, जान लिया, जानत हू वही जाड़े पर जौन है आई थी हम गोबर लेके, अब पाथ के ही जाई थी, बताओ का जनी कौन नासनीर बस हुआ तो बाज के हमार कंडी चोरा के लेके चला जात बाटे। ये हमारे देहिये जरत ही बाय हमार। जानिउ जिज्जी, बताओ वद कंडी हम चूल्हा में लगाई थी, जानिउ, पर साल के कंडी हमरे बची नाही रही। आई बहिनी, कहबू कहत हईन, अपने गाँव सब चट्टनिन तो हईन, लकड़ी देखा तो चोराए लई जाथिन, कंडी देखा तो चोराए लई जाथिन, खेते बारी में नाही बा कौनो चीज बची जाए, मूरी धनिया कौनो चीज। वाह बहिन, हमरे खेते मा वही मूरी खाई बाटे तूर के, और वही पाता फेंका बाय। अब केका कही, अब बिना देखे, या तो अपन मुँह खराब करी। मुला फुरे कहत हो, भतरा काटिन का जनात नाही। हम फुरे कहित है जिज्जी, अगर एको दिन हमें केहू पकड़ाई गवा ना, तो जान लिया ओकर झटिया वचार वचार हम मारब। दखिनहा जो कहो ना तो एक ठी बात कही तोहसे, मुला भाई अपने तक रखियो। बताओ हमार जिज्जी, आखिर आज तक तोहर कौनो बात कहू बताए नहीं, बतावा जिज्जी। बहिनी, हमार नाव नाय आवे के चाही, का जाने रहू। अब बहिन जौन है, 3-4 दिन भवा आई रहन है कुल्ला करे, वही खेतहरियन के वरिया। और जौन है, वही सुखे के दुलहिन तोहरे भिठौरे के लगे खड़ी रहिन। त हम तो जानी कि पेशाब साफ करत होइहैं, नहीं वैसे न। मुला आज जो तू कहत यह कंडी तहार चोराई जाती बाय, तब हमें भाई वनही के ऊपर शक हुअत बाय अब। मुला दखिनहा तोहरे हाथे गोड़े जोरित हन, हमार नाव ना आवे। हम ऐसे बताइत हन कि तू एक दिन आवा अंधियारे, नहीं आजे आवा और देखा पकड़ा उनका। अरे हमार जिज्जी चिंता ना करा, तहार नाव ना आए। देखा ये भतरा काटो हमार कंडी चोराए चोराए उठाए लई जाती हैं, हैं? और वस बहुत मुँह का चिक्कन बनाथिन, बहुत ईमानदारिन बनाथिन वही। देखो, आवे, आवे, आज उनका हम बताई थी। बहुत चोराई लई गईन हमार कंडी, बहुत चोराई गईन। बतावा, हम इहाँ मेहनत करी थेन कि जौन है दुई ठी कंडी भई जाए चूल्हा चक्की में लगावे के ताई। तो वही मारती हैं हमार कंडी सत्यानाश कइके चोरा के लेके चली जाती हैं। अच्छा चला बहिनी, जानू नहीं कहू देख ले तो कहिहैं या साठा गाठा बैठाए हैं, और नहीं तो पकड़ी न पाऊ। चला हमार जिज्जी, आज उनका दई मुखौदा बाय। अरे जिज्जी, खदेरू के माई कहाँ जाती हैं? अरे का जानी बहिनी, जात हैं कहूँ, हमसे का मतलब बाय। अब बोले होइत कि हाँ अम्मा कहाँ चली है, कहतिन टोक दिहू, यही तो हम तो इनसे डराने रही थी, बोली तोली तो ना हम। हाँ जिज्जी, फुरे कहती है।